अरे बहिनी, का बताई, इतनी जोर से गैसिया बन गवा, इतनी जोर से कि रहाइसिए नाई होत बा। अरे राम हो, लागत बा अब मर जाबे, अब हम ना बचब। इतना जोर से हमार पेटवा पिरात बाटे। ई हम कहत बाटी आंतिया खींच के बहरवा निकाल के धई दे यहाँ, नाई तो का करी बहिनी, कहूँ रहाइस नाई होत बा। अरे राम हो, का करी? अरे बहिनी, काव बताई, कल्हिया हमरे बनी रही बहिनी, उ काव कहते कटहरे के सब्जी, बढ़िया चोख चटकार के बहिनी, और बहिनी चना के दाली के बहिनी पूरी बनाए रहन है, हमरे सासू अम्मा का बहुत पसंद है। अरे बहिनी, हमरे इतना असाइडिटी होई गया, इतना असाइडिटी होई गया बहिनी, कि हम जान ला कि भिन्नही से बहिनी बहुत हैरान होई गए। अब बहिनी, हमरे रतिया में बना रहा बहिनी कटहरे के सब्जी, बढ़िया चोख चटकार के तेल मसाला खूब ढेर के बहिनी नाए रहन मामा। बहिनी चना के दाली के बहिनी पूरी बनाए रहन खूब बढ़िया के, हमरे सासू अम्मा का बहुत पसंद है। बहिनी उहे हम कम से कम 8-10 पूरी बहिनी खाए लिहन है और दुई कटोरा सब्जी खाए लिहन बहिनी। बहिनी इतना ही ना, ओकरे बदिया बहिनी दुई कटोरा ले बहिनी हम पक्का कटहरे का कोवा खाए लिहन बहिनी। आओ बहिनी, रतिया में हमार पेटवा फूल के बहिनी संफ डंफ होई गए एकदम। हाय दैया ननदी चिरैया बन के आई गई, हाय दैया ननदी चिरैया बन के आई गई। हाँ बहिनी, अबहीं के जाए के तंची का आराम मिला। ए बहिनी, बज्जर परा जाए, हुआ बचाव लाग गए, हमार जवन दशा होई गए। राती भय बहिनी, राती बहिनी हमरे जान ला कि आँखी पे आँख नाय बैठी बहिनी। राती भय उल्टब पलटब नाचब कूदब लगाए रहन बहिनी, पूरे घरे भरे में बहिनी घूमी घूमी। मुला जो कहा कि तंचो पे बहिनी गैस वैस खुले हमरे। घमवा लागै जिया जरी जाई हो, घमवा लागै, घमवा लागै जियरा जरी जाई हो, घमवा लागै। गरमी मा टप टप टपकै पसीनवा, गरमी मा टप टप टपकै पसीनवा, घर और बाहर कहूँ ना लागै मनवा, घर और बाहर कहूँ ना लागै मनवा। काट अनहोरिया, काट अनहोरिया, तो जिया घबराई हो, काट अनहोरिया, तो जिया अकुलाई हो, काट अनहोरिया। घमवा लागै जियरा जरी जाई हो, घमवा लागै। मोटकनी, कहाँ गए? ए मोटकनी, कहाँ चली गई बहिनी? का हुआ सासू अम्मा, बतावा। हाँ? अरे या मोरी बहिनी, वहाँ पर का करत है रे दुल्हनिया? ई कैसे तय उल्टा होई के लटकी है खपड़वा पे? अरे अंदर में भूत ऊत हल के बा का रे? कि चुरई उरई समाई के बा मोटकनी? ए अम्मा, उ का है, हमरे रतिया में ना एसाइडिटी होई ग रहा है, तो उहे हम मोबाइलवा में देखेन है, कलुआ देखाई से, तो उहे अम्मा हम का कहत है ओका, एक्सरसाइज करत हैं अम्मा, एक्सरसाइज। मोबाइलवा में बतावत है अम्मा कि ओका करे से एसाइडिटी जौन बा उ चला जात है। हाँ? आय, कवन कवन भाषा ही बोलत है मोटकनी, हम कुछ ना समझ पाइत। ठीक बा मोटकना, अब नीचे आबू कि खपड़वा गिर जाबू, हाथ गोड़ तहार छितराई जाए, बताई देत हई कि तो कल्ले माही नीचे उतरी आवा अब। हाँ अम्मा, आई गए ना, आई गए, उतरत हई अम्मा। ए सासू अम्मा, हे हरियन देखा, देखा हम कूद आए। तो काम रहा का सासू अम्मा? अरे मोटका दुलहिन, हम ई कहत रहन हैं कि मजदूरवा आई गए हैं खेतवा में। हाँ, 11 बजे वाला बा तो। और चली जातू तो मजदूरवा हाथों हाथ कुल काम जरई उखड़वाई लेते, काम बूत होई जात है। और ना तो वन्ने बैठ के खाली टाइम पास करिहे खेते में, जब तक जाबू ना। तो जा चटकीली दखिनाही और ललकी के सबका लियाई के चली जातू, हाली हाली उखड़वाई लेतू। और कहाँ से खेतवा में सरवटवा मारी उठाबा भियान जौने जरैया बैठ जाए। अबहीं भगवानो बरसत हैं। हाँ सासू अम्मा, काहे ना चली जाबे? देखा अबहीं घेर घेर भगवान बरसत हैं, भगवानो ठाड़े होई गए हैं। उन्हों चाहत हैं कि अपने सबके जरई खेत बैठी जाए। तो मोटका दुलहिन जा चली जाता, वही ताई आए रहन हैं। हम कहेन देखी मोटकनी कहाँ बा, और तय कहबे तो कुल मिला सुनी लेइहैं, और ना तो हम जाबे तो आहटी बहटी मारी देइहैं, हम का करब? ठीक बा सासू अम्मा, आप जाओ, अब हम जात हई ललकी दखिनाही चटकीली के लगे। चली बहिनी, अब मोटकनी सुन ली हमार बतिया, ये न जाए के रहा बहिनी, हम तो भुलाइन जाइत है। आएगा मजा अब बरसात का, तेरे मेरे दिलकश मुलाकात का। ओ, बाहों में छिपा ले, देर न कर, मुझे सर पे बिठा ले, देर न कर, दूरी मिटा दे, देर न कर, मैं नाश्ता लगा दे, देर बना दे, देर न कर। बहिनी, बहुत बढ़िया बारिश होत बा, चली ना, अब हमरे सासू अम्मा गुस्साई गई हैं। मोटकनी,